भैया बाबू लोग, हम 9 दिन के बरत है माता रानी के। भैया बाबू लोग, हम हर सलिए 9 दिन के बरत रखत है। पूजा पाठ तो कर देन, अब चली कुछ खाए पी ली। और हाँ, जौन ललकी दखिनैया है ना, बस फल फ्रूट खाए खातिर भूखी रहथिन। और भैया बाबू लोग, हम ऐसन बिल्कुल नाई है। और ये देख ले, ई ज्यादा बाय? ई ज्यादा नाई बाय। भैया बाबू लोग, दुइये टोकरी फल फ्रूट बाय, एक टोकरी रामदाना बाय, एक टोकरी मूंगफली के दाना बाय, एक गिलास चाय बाय, हउवे एक कटोरा आलू उबाल के छौंके रहन, बस इतने बाय। बस भैया बाबू लोग, हमें इतने खाई के दिन भर रहे के बाय। और उ ललकी दखिनैया है ना, दिन भर कुचिर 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 बकरियन खानी मुँह चलत रहत है। और हम हई एक्के लागे गटई तक भर लेथेन कि दोबारा खाए के ना पड़े। चलो हम चाय पी ली, नाहीं तो सेराई जाई तो फिर गरमाए के पड़ी। बहुत बढ़िया चाय बना रहा, बहुत टेस्टी है दादा। हाँ भैया बाबू लोग, तोहरे सबके ऐसन टेस्टी चाय पिए के होई तो हमरे घरे चला आयो। बड़की जिज्जी, देखत हो भैया बाबू लोग, तोहरे लोग के बलावत रहेन। और ई भतार काटी दखिनैया आई गे, ना जाने ई कहाँ से प्रकट हो जात है रे दादा। ई दलिद्रिनिया आई अब्बे खनवे निहारी, जैसे देखी ऐसे कही बड़की जिज्जी, ई कितना जन के अपने घरे खाना खाए बुलाए है उ? ई कितना अच्छा अच्छा खाना बा, हमरे मुंह में तो पानी आई गए। आए बड़की जिज्जी, ई कितना जन के अपने घरे खाना खाए बुलाए है उ? हम अपने खत्ती रखे है। ई मोटकी के कितना बड़ा पेट बा जौन ई कुल खाई जाई। का होए रे, तू नजर लगाए पहुंच गए? अगर हमार पेट खराब भे तो तुहे बताइब हम। नाही बड़की जिज्जी, ऐसे देखत है कि अलुइया कैसे बनाए है। तो बस इहे इतना और कुछ नहीं। हम्मे लागत बा बड़की जिज्जी तू भूखी हो तबे ढेर ढेर कुल फल फ्रूट रखा बा। मारियो नजर, मारियो टोना, कहाँ ढेर ढेर कुल रखा बा? तू कौने आँखी देखत हो कि ढेर ढेर बा? बस दुई टोकरी फल बा, एक टोकरी रामदाना बा, इहे एक टोकरी मूंगफली के दाना रखा बा, इहे चाय और इहे आलू बहुत ढेर बा। ऐसे तो हमार पेटो नाई भरी। हे भगवान, तू ई हथिनिया के कैसे इंसान बनाई दिहू? हम तोहरे खानी नाई है कि बकरियन खानी हरदम मुंह चलत रहत है। हाँ भैया बाबू लोग, हमारे तरफ से आपको हैप्पी नवरात्रि। आप लोग भी बताइए कि आप लोग भी 9 दिन का व्रत रखते हैं। बस वीडियो यहीं तक था। लाल वाले बटन को दबाकर काला करें।